दबदबा है, दबदबा बना रहेगा। हुड़ हुड़ दबंग दबंग दबंग। ए, रुक, रुक, रुक। का बा दादा? नमस्कार। नमस्कार, कहाँ जात है? खेते जात है दादा। कितना भी ना? जात है बोआई। और कितना ना हफ्तवा नहीं पहुँचावत है? दादा पहुँच जाए। कहिया पहुँच जाए? नेता बनत है, बाप दादा बीड़ी पियत के मर गए, चश्मा लगावत है। आज से बड़ा ना है दादा। कहिया पहुँचे हफ्ता? अरे पहुँचात रहा। कहाँ पहुँचा रहा? वहाँ छोटका भैया पहुँचाए रहा। झूठे पहुँचा रहा, केकर लगे पहुँचाए रहा? नीक रहा, नीक दे। कहाँ कितना दे रहा? एक पेटी। नहीं दे रहे हैं, कब झूठ बोलत है? पेटीएम भर के नहीं दे रहे हैं। पेटी दिखावा, पेटी। पेटीएम हमरे नाम से चलता है, कैसे मरवाए ले पैसा? अरे दादा, मारे रहे न हो। मारे रहे। हमारे पास मोबाइल कितना मारे रहे? यार। 4000। 4000, 10,000 हफ्ता चला तो 4000 बताओ, मार पी गए, मार के चला गए, 10,000 रुपया हफ्ता चलाता है। दादा, 4000 के दारू पिए न रहे। पहुँचा, कहो, कहो, 6000 कहाँ गवा? दे, तोके कहे रहे, दे देना। इनके सामने दे रहे। तब दादा कैसे हम कहा था कि नहीं दे? अरे, ऐसे कह दे, क्यों कहे, तू मान ले बा यार, पैसा 4000 दे रहे हैं कि नहीं तो? नहीं दे रहे, हमरे पास मोबाइल पे हम पेटीएम रखा था। 1 रुपया नहीं दे रहे हैं। दादा, हमार भईवा झूठ नहीं बोल सकत। अब तू कहा था 10,000 रुपये, 6000 दारू पिए में बतावा था, ऐसे ना वैसे। अरे नहीं दादा। 4000 नहीं पहुँचाए हैं। यार, पहले मोबाइल, मारे मोबाइल दिखाओ, कहाँ बा मोबाइल? मोबाइल दिखाओ। मोबाइल हमरे मरवाए होते, तू मरवाए नहीं किया पैसे। पैसा हमारा, पैसवा कहाँ गया? पैसवा गायब हो जाए का है? तू पैसवा तू मरवाए नहीं किया है। अरे यार, हम झूठ बोलब? हम कैसे मानी? तोहार हफ्ता गवा बा दादा। 1 रुपया ना है हफ्ता। अरे ऐसे कैसे बोल सकत है? तोहार हमेशा हफ्ता चला जाता, तो यह दइया तोके मिस्टेक हो गया दादा। 1 रुपया ना है हफ्ता, कैसे जानी? अरे दादा, पूरा गवा रहा, हमार भईवा दिए ना। साइकिल रखवा दे हफ्ता। अरे नहीं दादा, ऐसे मत करा, रुक जाओ। कैसे साइकिल रखवा लेबा यार? काहे ना रखवाओ? ऊंचा सुगर साइकिल कैसे तू रखवा लेबा यार? काहे ना रखवाओ, बताओ? होता है का? और का? अरे नहीं दादा, ऐसे मत करा। घरवा से उठवा ले, सही कहा था। कहाँ खया? कहाँ खया उठाई लेबे? ये खया, कहाँ का? नेता मत समझे। नेता है। तो या कनी कहीं ठियावत हन, कनी कहीं कैसे कनी कहीं ठियावत हन, जाते हैं। का हो? तोके ना हफ्ता ना देवा रहा भईवा हमार। कैसे लड़ा थे? अरे, अरे भैया यार, झूठ बोल। गुमारा मती ना गायब हो गया मैं। ऐसे गायब कोई दीबा? तब का? कैसे गायब करबा बतावा? दादा, तोके ना कहा था। ना ओके कैसे गायब करबा? इनसे पूछा, इनके पूरा 10,000 गवा बा पेटीएम। मोबाइल नहीं बा, तू कहाँ झूठा ना है ना। 1 रुपया ना पेटीएम का, दारू पिए ना। अरे दारू सुरती तक ना खा दी। पवन दुबे मैसेज आई रहा। कैसे आई रहा? पूछा नहीं कि इनके पापा के नाम का हो, बताइए ना। कैसे आई रहा मैसेज? नहीं यार गुरु। तो पैसवा कहाँ रे? मोबाइल में दे पैसवा तू। देखा दादा, पूरा नहीं लिए हैं। देखा मुँहवा, देखा चोखा मत है। देखा हंसा था ना। हाँ? हम ना जानी, हमें 10,000 रुपया हफ्ता पहुँचे, क्या बताओ? नहीं, पूरा गवा बा। तो 10,000 रुपया देब कमा। काहे ना देबे? काहे ना देबे? काहे ना देबे? हंसा थनवा देख ले। कैसे जानी हंसा थनो? तो हम कैसे जानी, हम पैसा दिया नहीं मानत है ना। वो नहीं दे है। हाँ? हमें सबूत दिखावा, कैसे दे है तू? सबूत दिखावा। पर्चिया तो, पर्चिया हम चढ़ाए रहे उसमें जब पैसवा दे। 1 रुपया ना चढ़ाया है तू। अरे मैं पर्चिया पहले दिखउबा यार। पर्ची दिखाओ। दिखावा। यार देखा यार, सैनिया के मारे बा यार। अच्छा, हाँ यार, दुबे जी। कि हम मारे हैं। 4000 के मत चढ़ा बा है, कैसे झूठ बोलत है यार दुबे जी, ये करबा? गुरु बिल्कुल। चलो, अच्छा, अच्छा। अरे 10,000, 10,000 पूरा दिए। हाँ, हाँ। या देखा। 10,000 पूरा इनके देवा था। कागज बनावा जाते ना गुरु। सनोज झूठ बोलत है। दुबे जी झूठ नहीं बोलते हैं, समझा? कुछ ना, दुबे जी इनका साइकिल ले जा खड़ी कर। अरे ना, साहब, नहीं, ये साइकिल पर रुका हो। ए, जितना बड़ा है ना, उतना बड़ा तू ले जा था। ना, दुबे जी हल्के मतलब बता देते, समझा ना? एना ओकरा चला बैठावे। दादा, दादा, एना ओकरा चला बैठावे। दादा, ऐसा मत करा। ना, नहीं, जा, चला, चला, ना, ले जा। ले जा। भैया, मैं नहीं, नहीं, मेहरारू आई, हमार परसों अगले महीना में शादी में छोड़ाई जाए, कौन मुसीबत पे? चल सारे। कौन छुट्टी? पहले 10,000 रुपया है, तब छुट्टी बताई देत है। चल सारे। अही तो हमार अगले महीना शादी पड़ा बा यार, तू सबे 6000 रुपया बिना में बंदी बनाई ले है। अब ये 10 ठे देखवार देखे में आयन, वो फेर गन एक ठे पड़ा, तू सबे डंडा ले ले, हम शादी ना देता है यार मैं। ना हो दे भाई, ने उ रस्मो देखे आता शादी होए, यो शादी तो राउ मेरे भैया के शादी होए, दादा भाई। दादा भाई के शादी होई है। अरे भैया तो अच्छा मोबा, कहाँ भैया सिलाई किया लगत है? इसको अपन हाथ मुँह ले, देखे है मोना, मारब बे भरता होई है। मारा? कैसन रे? कैसन रे? तो शादी ना हो, चल, दादा भाई का शादी होए। दादा भाई का शादी होए, माँ शादी पड़ा तो उनका शादी होए। ऐसे, ऐसे तो शादी हो जाए। हम अगले महीना शादी बा यार, तू से मार के माँ खराब कर दे, माँ शादी कैसे होए? एक ही बात करे बे, बताई। का बात करबा? यार आवा। हाँ। 8000 दे दे, 2000 हम ले ले, 6000 छोटू के दे दे। यहाँ झरी हमार बाबू कर्जा ले ले, हमार शादी करावत है, एक हमार शादी पड़ा बा, तू सुबह वो ना होई देत है। दादा भाई का शादी होगा। दादा भाई कैसे शादी हुई है? दादा भाई ओए! का उ हन का नेता हन, ऐसे ऐसे देखावत है उमरी। कहावत बा, बाप मनार यार में बेटवा के नाम पावर है। कैसे रे डायलॉग मारत रे? डायलॉग तो मरबई करब यार, पूरा खानदान है हमार डायलॉग से बना, तो डायलॉग ना मारा तो झाट मारब हम। एक आदमी मरा गया वो तू डायलॉग पे, हमार दिमाग में चलता है। कैसे मार देबा यार? अच्छा, अब तो 6000 नहीं, 20,000 देबा तब ना छोड़ब। कैसे 20,000? अब दादा भाई की शादी होगा। घंटा दादा भाई की शादी होए। अब आज चला बस टेंट लगवाओ। घंटा टेंट लगवाई। बस जा बैंक में से 1000 पैसा निकाल। खाए के ठिकाई ना, तो सबके सब दुबराई गया हो, हमरे सामने एक कैसन रे, देख सिक्स पैक, देख, देख सिक्स पैक। देखा सब चुचका, सब देखा हड्डी दिखाता यार, देखा। कैसन रे? कैसन का दे दिया, दे दिया है जिन ज्यादा। जा नहीं तो मोला बा मारो जिन बीस कपड़ा मोले है, जैसे नेम दादा भाई की इज्जत कर दिया तो नहीं बाऊ। दादा भाई की इज्जत करबई करबे, ना करबे ना, मराई नाराम बन जाई, जब नाराम बन जाई। एक बात आई बा। हाँ, बतावा। पैसा दे दी तो तू उस फरिया ले, उस फरिया ले। पैसा तू कैसे देबा? 20,000 देबा तब ना छोड़ब। 20,000 बात तू बंदा 6000 देबे यार। अरे भैया, वो मारे जो ना आई साइकिल लेके। तू कैसे छूट दे चोर। जैसे पूरा खानदान चोर वैसे तहू चोर। खानदान के ऊपर मत चढ़। चढ़ाब। कबे कंदर मामा, नारवा पैसा रे, लोवा तब चुरा ले जाएगा। अरे, तू चिल्लात है। तबे के चढ़वा पैसा रे उठा के ले गया नहीं तो। कैसे क्यों फेंक दे का? कतौ फेंका हन का? हाँ, तबे मंगरुआ वो दिन नारा में बोर के मारे रहा ना। जिंदगी भर साथ उसमें फुटपाथ पे रहा है, वही जरबा, वही बता। ए, 1.5 लाख के जमीन बा खरीदे आई। 1.5 लाख का अखियो देखे रहा अपने बाबू के। ई कुल तो हमरे हो देखत है ई, यार देखा। तब का? जब के करे? पूछ केकरे नाम में बा। का यार, हमार चेहरा बिगाड़ के नाचा था, तो हंसी आवत बा, हाँ? कैसन रे? तो हुआ थे? तो हुआ का, हमार चेहरा बिगाड़ के नाचा था? नाचब। तोरे भैया के शादी पर मैं ही नाचब। अबे हंसी आवत भैया ने। हंसी ला, हंसी ला, अब पता चले तो है। हंसी ला, पता चला। हाँ दुबे जी। आ देखा जो मुर्गा पकड़ के रखे है, आजकल इनके चर्बी उखाड़े बा। कौन मुर्गा? आ जो रखे है मुर्गा बा 6000। रह जा, आवत है इनके फ्राई करत है, रह जात है। हाँ। का बा दुबे जी? अरे गुरु आ गए। का बा दुबे जी, का बा? बहुत मारत रहा गुरु। ई मारत रहा का रे? तुम्हार बैठत नाहीं बनत का तोसे? बैठा रहे आप। बैठा रहो। बैठा था ही। अब बैठ पहले वहाँ बैठ। कब तक बैठी है? बैठ वहाँ पहले। ऐसे बैठा, बैठ। गोड़ पिरात। वहाँ तेरे बैठ, अपने भाई फोन लगाओ, पहले पैसा लेके आवे तब छोड़ा तोके, समझे कि नाहीं? लगाओ फोन भाई के अपने। हाँ, लगाओ। देखा था, 6000 रुपया बाकी बा, तो जिंदगी भर के तब बाकी तो आज को फोनवा नाहीं लगत है भैया, हमार चाहत हमार सदिया ना होई का यार? ऐसा करत रहा तू। उनका फेर लगावत है। 1 रुपया ना देही तो भाई, देखा का छोटू यार का तो तोफन का शादी कइले में मेहरारू से यार। लगावा फोन ना उठाए, फोन तोहार देखत रहे। ना उठाई, फोन चाहते ना का सदिया ना होई यार। तब फोनवा ही नहीं जाता है भैया कमरे यार। ऐसा ही ना उठाई तो कहीं चाहत हमार सदिया ना हो यार। ना हो तो एक हमार शादी ऐसे होता तो नू सब यार सदिया ना हो जाते हैं। ना हो तो शादी देखत रहा कैसे हो। अरे यार, हमार भैया यार फोनवा नहीं उठावत है मेन वक्त पे। अरे भैया फोन उठावत है, जब पैसा लेके आवा तो वही थोड़ा बताए। अरे यार, पहले फोनवा उठाई तब पैसा बिना का कि तू पैसा बिना मरा था यार, तू सुबह 6000 रुपया मर रहा है। 6000 रुपया तो मान लो जगह करम बाबा। का जनम करम भवा बा? फोन पहले पैसा घर बनाए है तब का बा, 1.5 बीघा जमीन बा, 50 बीघा जमीन बा, 6000 बिना मरत है। बाबू भाई, हम नीचे बात करके नीचे बात मत कर ज्यादा, तो बा जी। हाँ छोटुआ। भैया। अरे आवत है। तीन दैया फोन लगावा, उठावत ना, ये एक ठे मा शादी होता, तू सबे यार वो ना होई देता। अरे होए तो बफर एकदम VIP तो शादी होए। घंटा होए, तीन दैया फोन लगावा, तू उठावत ना। ऐसा शादी हो। 10,000 रुपया जल्दी छोड़ावा यहाँ से ना। हाँ, आवत है, आवत है, तोके हम खरोच ना होए देब। तो आज शादी होइ गया बा, घोड़ा सोई गया, हमारे रेडुए रात का आया, शादी ना होई पाया हमार। तो शादी ऐसा ना होए, पूरा देश देखे। का देश घंटा देखे छोड़ावत नहीं है। आवत है, आवत है, आवत है। कहाँ आवत है भाई, 4 घंटा देखते ही आवत है कतौ। रुक, आवत है, घबरो मत, रच्चो मत घबरो। तोके एक खरोच ना आवे देब। खरोच का है, खरोच आएगा, बत का उखाड़ लेबा। अरे ऐसे आ जाए, ते हमार भाई है, रुक हम आवत है। अच्छा जल्दी आवा भाई। आवत है। का हो, आवत हन का भैया तो? हाँ, आवत हन, 10,000 रुपया लेके आवत हन। हाँ, 10,000 लेके आवत हन। भैया, आवत है, देखी। 10,000, 10,000 में गाड़ फाड़ी जाए। तब कितना लेके आई? रखवाली करे तो। घंटा रखवाली करे है, 10,000 रुपया दे देती, उतना बहुत ना, 1 रुपया ना दी तो सबके जवन चर्बी बात। अल्लाह दादा, कबो देखे हो ना होबा तू? कैसन देखे ना होबा? का? कैसे देखे ना होबा, बताओ। तबे नहीं देखा, तबे हमारे भाई बा लेके आया ना यार। ओके ज्यादा पगार, ओके हम दे 20,000 झूठा तनख्वाह पगार बा। देत है, चाहो पानी के नहीं होत हो कोई। पूछा होते? झूठा है। 20,000 रुपया हमारे लोग का रोज दिन भर खर्चा है। पाती खाई खाई जिया था। दुबे जी के गिने पकड़ा के। गिना दुबे जी। छह कह रहा, 12 लियाई है। कैसन 12? छह कह रहा, हाँ। 12 लियाई है। अच्छी बात भाई, चला अगले महीना किस्त ना करे। गुरु सही बा। सही बना, कोनो दिक्कत नहीं बना। पहले ही बताओ, हमारा भैया के कैसे खरोच आई है? कहाँ खरोच आई बा? यार दिखाओ देखो। ना। का हो, मारे रे रहा का? नहीं गुरु। चला तो छोड़ देत है, अब जा तू हटा यहाँ से, अगले महीना में शादी हम करब। अरे ऐसे कर लेबा, पैसा लेत है, ओकरे बाद चर्बियो बा, हमरे मेहरारू शादी कर लेबा। अरे मुर्गा बनाओ, फिर मुर्गा बनाओ। ए, ए। घंटा मुर्गा, घंटा शादी होए, घंटा शादी होए। ओए। कहीं दिखाई दे, कहीं दिखाई दे, कहीं दिखाई दे, गोड़वा देख तोड़ दे, बुना शादी करी है मैं मेहरारू से। तोड़बा बतावे। हाँ। अगले महीना फिर किडनैप करब, घंटा देखत रह। अगले महीना फिर किडनैप करब, फिर अगले महीना में घंटा शादी करबे। आवा कइले। चला। कइले। एकर शादी ऐसन होए कि केहू देखे ना होए। अरे हम हाँ, यहाँ पत्तल साफ करे। देखत रहे। जाने? भैया, जिंदगी भर दोना बीने ना हुआ, हाँ, आज दादा बना है। ओकर चर्बी दिखावत है। अच्छा, चलो। अच्छा। तू ऐसा ना तो के भीख ना मिले। हाँ। चला देखित बताई थे। पहले आए 10,000 दे, 12,000 दे गया है। काहे दिया तू समझत है? काहे दिया बताऊ बे? देहा है ना? कैसे देहा, देहा ना? एके हम वादा करे हैं कि जब तक एकर शादी न होए, हाथ न उठे। चला का सदिया हो जाए तब देखी था के दादा बनता है। ए। A, B, C, D। पाव भरे खाया, मसाल देव जाना। घोड़ा है, जैसे घोड़ा है। हाँ, तो घोड़ा तो है। चले उड़ गया, पतंग न चले, पतंग की चला राज, कौने में कम है तो रे? दुबे जी बात मत करब, जाता यहाँ से, फिर अगले महीना मुने किडनैप करब। कुछ ना करबा।